जाए के बाटे निनकुआ काती लइकी देखे। निनकुआ बियाह उआह कइ दी, तनका छुट्टी मिले घर के जिम्मेदारी से। बहरा जिम्मेदारी सर पर लाद लिया है, घर से लइके बाहरे तक सगरा काम हमहीं करे के पड़त है। आ जा निनकुआ के बियाह कइ दियम ना, त काम से छुट्टी मिल जाई। चली। ए भैया निनकू, ए भैया निनकू, आवा ई, चला तैयार होइ जा, चलबा नहीं लड़किया देखे। अपने काकी लोग का बलाई लाए, लड़की दखिनहिया का। का हुआ माई, का चिल्लात हो? अरे भैया, कहत रहन चलबा नहीं लड़किया देखे, अब कहाँ रह गई लड़की दखिनहिया? उन्हन तो देखाते नहीं बाटी। करियाइन बा माई, ये काकी आओ, हमार माई बलावत है, अब तो वही है। ये भतरा काटिन जल्दी नाई सुन सकती। ए ललकी, दखिनहिया, आव या जल्दी। चल भैया, जल्दी से तैयार हो जा, चल, नहीं बड़ा देर हो जाई, सब बैठ के अगोरत बाटी। या जीजी, आई गन, कहाँ जात बा लड़किया देखाए? हाँ हो जीजी, बलरउआ बनाए है कि नाई बनाए है? हाँ, या बलरउआ काहे ना बनाई, बिलरउआ नाई है, स्कॉर्पियो बनवाए है, बिलरउआ का करबू, हाँ, चलो। अबे केहू देखाए नाई दिन, कहाँ रह गए सभी? ए बहिनी पूजा, चैया बनाई, पकौड़िया छानी बहिनी? हाँ माई, पकौड़िया छान देन, चैया बना के धई दियन, ये हम तैयार होइत बा। ए बहिनी, तनका नीक से तैयार होइउ, ताकि लड़कवे वाले पसंद करिए, नाई कौनो आया निकार दिए। गोड़ धरित बा समधिन जी, आओ, आओ, बैठो। खुश रहा, लेकिन बहिनी पहिले बिटियावा बलावा, हम देख लियाई कि बिटियावा कैसन बाटी, ओकरे बाद में बैठा बैठा। अरे बहिनी, कौनो बात नाई है बिटियावन मा, बिटियावे हमार तो एकदम चांद के परी है। आ सगरा गुण बा हमरे बिटियन के अंदर। चला बैठो, अब या है तो ऐसे कैसे खड़े खड़े हम लड़की दिखाई दी? मने बैठो, चाय पानी नाश्ता हुए, फिर लड़की देखाओ। माई चल बैठ, चल, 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 ऐसे क्यों खड़े गोड़े लड़की दिखावत है? बहिनी, लड़िकवा इहे हुए? हाँ, ये हमार निनकुआ हुए। बहिनी, बेटउआ तो बड़ा नीक बा। अगर हमरे बिटिया के बियाह होई गया एकरे साथे, तो ओकर किस्मत खुलि जाई। बहिनी पूजा, चैया लइके आओ, आओ जल्दी से। अच्छा बहिनी, ई बतावा, का नाम है लड़किया के? काव काव आवत बा करे धरे? कुल सिखिया पढ़िया बा कि कुछु नाई आवत जात? अरे बहिनी, तोका काव बताई, हमरे पूजा के जानत हऊ, सिलाई आवत बा, कढ़ाई आवत बा, बुनाई आवत बा, अउ काव कहतिन ब्यूटी पार्लरवा, उहो सिखाई दिया है। अउ का नाम है, कौनो ऐसन गुण नाई है कि जौन हमरे पूजा के अंदर हुए ना। अउ लिंटर तक पढ़िया वहाँ हमरे पूजा। का कही बहिनी, हमरे समझ में नाई आवे लिंटर का। चल माई, आगे बढ़ और पूछ। अरे बहिनी, लड़की के बलैबा, केतना देरिया लागी आवे मा। पूजा, ए पूजा, आवा बहिनी। आ जा बहिनी। नमस्ते आंटी जी। नमस्ते आंटी जी। ओए, ई का हम सुनी थे? ई त तुतिला के बोलत ही बाटी। करिया ही ऊपर से तुतिलात ही, हम ऐसे बियाह ना करब। हमरे मन का त वह छोटकनी ही। और बताइए जीजा जी, कैसे हैं आप? ठीक हैं? देख लियो, अबहीं बियाह उआह नाई होई गा है, यही लागन से हमें जीजा बनाई लिहू। हमें करियठी पसंद ही नाई बा, तो हम करियठी से बियाह करब? हमें तू ही पसंद ही हाउ, तू ही से बियाह करब हम। नीक त बा लड़किया, काहे रे निनकुआ, काहे कहते नाई पसंद बा? इतना खूबसूरत लागत ही बा, इतना सुंदर ही बा, और का चाही तुहें? आए, उ छोटकी से बियाह करब, तोहरे लायक छोटकी थोड़ी बा। या भैया, हमरे पूजा के बुराई ना करब, हमार पूजा लाखों में एक ही, लाखों में। जितना गुना हमरे पूजा में बा ना, उतना कामिया में नाई बाटे। जानियो, कामिया खाली पढ़ ली है, बैठ के खई है। अब पूजा हमार घर के सगरा काम संभारती है, समझो कि नाई? हमरे पूजा में कौनो कमी ना निकालो भैया। देख ले आंटी जी, ई जिंदगी के सवाल है, बियाह शादी रोज रोज नाई होत बा। हमें कलूटी पसंद ही नाई बा, एका जान लियो। बियाह करे के हुए तो कामिया के साथे कह दियो, नाई तो हम बियाह नाई करब, जाइत बा। अरे दहिजरी पुताऊ, काहे मरा जात हो? पहिले पहिले हमें दहेज वहेज के बात करे दियो। देखी तो केतना दहेज दी है, अगर दहेज बढ़िया दी है तो बियाह कर दियो पूजा से, आ नाई तो चल चला जाए, ठीक बा? आंटी जी बैठो, हम तैया लेके आई थी, तैया पी लो, तैया, तैया पी लो, तब बात कर लो आंटी जी। देखत हा दखिनहिया, हरिया लड़किया तो तुतुलाती बा, हमें तो नाई लागत कि निनकुआ पसंद करी। आ जीजी दहेज के लालच चाहे जवन कह दिए। है जाओ जीजी, हमहू नाई पसंद बा, हमहू छोटकी है पसंद बा। अब देखो, तैया पियो आंटी जी, तैया पियो। काऊ बताई, ई त लड़किया ज्यादा कुछ हकलाती बिया। आ हमार निनकुआ बियाहवा करी कि ना करी? पहिले दहेज के बात कैली कि केतना दहेजवा दी है। अगर ढेर दी है त कई लेब, आ ना दी है त सीधा उठा चल दिया। आंटी जी, हमार मनखेदू तो बहुत नीक बाटे, हमरे मन के बाटे, हम पसंद कर लीते। तू बताओ, हम तू पसंद बाटी कि नहीं? नाई बुझाइलियो, तू हमें नाई पसंद बाटी। हमें ताई ना हजार बाटी का तू हमें नाई पसंद बाटी, नाई पसंद बाटी, नाई पसंद बाटी। हाँ, अगर माई हमार बियाह इनसे करवाई दी है, तो तहीं झेले, हमरे बस के ना बात। हाँ, एका जाने रही है। का भैया, हमरे पूजा में बार बार बुराई निकारत बाटे? हाँ, दहेज नाई लेबो का फिर बियाह करबो हमरे पूजा से? अच्छा, तो ई बताए रहा हमें कि दहेज में दियाबू काव? लड़की तो हमें पसंद बा, लेकिन दहेज में दियाबू काव? हे बहिनी, हमरे ज्यादा बहिनी व्यवस्था नाई बा दहेज मा। दहेज मा ठो साइकिल दे दिया बा, आ ठो अंगूठी दे दिया बा। हाँ, हमरे जानत ही हो ना, हमरे मनसेधू जवन है, ज्यादा कमा धमात नाई बाटे, हमरे इहे तना बाटे। हमरे पूजा से बियाहवा कइले बहिनी, और जवन हमरे जुरी आटी, उ तो हम दियहिन का बा जिंदगी आखर। का कहती बाटी? एक ठो साइकिल है, एक ठो का ना है, अंगूठी फम बियाह करब? में भरा बा। एक तो हुकलाए के बोलत ही, तुतलाए के बोलत ही, एक तो काली कलूटी बा, अब ओकरे बाद मइहाँ दहेजवो न दीहैं। चल माई चल, हमें ना बियाह करे के बा कलूटी से। ए माई, पूछ लिया कदाई, काम व्यवस्था करिहैं, काम व्यवस्था करे तो हम हाँ हाँ भर दी, भले ना दहेजवा दीहैं। अरे दहिजरी के पुतऊ, ऐसा कैसा मने मन है, एक ठो लड़की है, बहुत लड़की है दुनिया में। चलो, बियाह करिहैं बिना दहेज के, बिना दहेज के तो हम बियाह न करब। इतना इतना हमरे जर जमीन जायदाद बाटे, हमरे एक ठो लड़िका, आ हो लिया, बिना दहेज के बियाह कर लिया, हम न करब, चल। अरे दीदी, हम लोग तोन बुलाई हन दीदी, तई लो बियाहवान दीदी, हम जतना ताम ताबू तुल तलब, अब तो काम नाई तो तले दिए, बत्तू ताम नाई तले दिए। जलते ताला ताम हम तलब, मादब तई तब बनाए पियाए, कपड़ा तिलब, ब्यूटी पार्लर कलब, कुल कलब। अन दीदी, हम तो बियाहवा कइलू, दे आवत दे, हम ली देख कई के तला दात है। हे दीदी, चुप, का रोवत है? इनसे नीक लड़िका मिली। चल, ऐसन लड़का बहुत मिली है। होई, बियाह नाई करिहैं, गोरहा लड़की चाही, त जाए कइ लिए। मने हम अपने दीदी का छोड़ के हम बियाह करबा पहिले में? पहिले मने दीदी बियाह हो जाई, तबे हम बियाह करब, चाहे जवन होई जाई। ये, जा, हम इतना न दे पाई, ना तो हम का ना है, लगाई पाई। तब से हमरे पूजा में बुराइये निकालत जात बाटे, हमरे से बर्दाश्त नाई होत बा तोहरे लोग के बात। हाँ, हमार पूजा लाखों में एक बाटी हमरे लिए, समझे कि नाई? जा, रहे दा, हम बियाह ना करब, हम अपने बिटिया के बैठा खवा ले।